बाबू। अरे का बा बेटवा? देखा, काल जौन है दही हंडी की प्रतियोगिता रखी गई है, 50,000 का इनाम है। दही हंडी? अरे दही हंडी, जे हंडी फोर देई, ओका कमेटी तरफ से 50,000 का इनाम है। हम लोग जाते हैं रिहर्सल करे। अरे बेटवा, अकेले नहीं रिहर्सलवा, हमहू के लियाए चला, करवाई देबै। अरे यार, तोहार देखत ही हिलत है हाथ गोड़, कौन रिहर्सल करबा? रिहर्सल करी। अरे बेटवा, हम बहुत मटकी फोरे हई, हमहू के लियाए चला, रिहर्सल करवाई देई। हाँ भैया, लियाए चला, रिहर्सल में पास होइ गए हैं तो अपन लोग के 4000 बन जाई ना। हाँ, हाँ। ले उठाओ बाबू, उठाओ, उठाओ, कान पे उठाओ। ठीक कहत बा। हाँ, लियाए चला। हाँ बेटवा, लियाए चला। का? अरे फोरवाई दे बेटवा। चल, चल, आवा, चला, रिहर्सल कराई दे। हाँ। चला, चला। कहाँ बा मटकिया? ए बेटवा। का यार? जब मटकी फूटे लागी ना, त हमका बड़कई वाला अद्धा दिया, यही से मारा फूट जाई। अरे यार बाबू, अब मटकी फोरे के तरीका बदल गया बा। कैसे? अब पहले मनई के एक ग्रुप बनी, जौन 10-12 लोग रही, नीचे हो जही, उनके ऊपर फिर सात आठ लोग चढ़िहैं, तो ओकरे ऊपर तू चढ़बा। जब चढ़ जाए तो मटकी लगे पहुँच जाबा, तो एक हाथे डोरी पकड़ लिहा, एक वाला हाथ खाली रही। जब डोरी पकड़े रहबा तो हाथ खाली रही, इस जोर से मुट्ठी बांध के मारे। अरे मारा।